कहो, काम वाम ना है? ए बाबू, काम वाम तो करते ही, मोबाइल चलावत ही। अरे गैस चुक गया, लकड़ी चीर ले। तो गैस चुक गया है? और का? तो बाबू, हम ना करब। जाके काम है नहीं ना? बाबू, मारत का है यार? जाके चीर ले हा। जात ही, अच्छा। चलो उठाओ, वाह, कूलर आ ले। उठाओ कूलर। मारत है बाबू, इनका बताई थी का एक दिन। चलत ही यार, करे के परबई करे। चली लकड़ी चीरे। चीर ले जल्दी से। जात ही, तुका बताई थी। जल्दी चीर के आवा। अम्मी बताउब तोका, तू गरियावा, तू दारू पिया थे, हम बताउब, जात ही हम घर। बाबू हमका कैसे मारे, तनी से मारे, अम्मी जब चढ़ाए, बड़ा चढ़ाए बताउब कि हमका लाते गिरा गिरा के मारे हैं। हाँ, इस तो नोखे बेटवा ही तबो ये सब को ऐसे करत रहत हैं। चली यार, लकड़िया चीर ली। बताई, मारो खाए बाबू से। यार, ई तो खुद हमसे चिराए ये अकेल। क्या बताई, चला चीरब और का करब। सरवा। अरे यार, का चीरत चीरत थकाई लग जाता है। अकेले चिराए उराए ना जाते ही। जाई सारे मगरुआ के बोलाए ली का? महू लागत मगरुआ के बोलाए ली। जाई रसगुल्ला लहरा लगाए के चला चिरवाए ले, उहो न देब। चला, का कराइन का है। चलत ही, कुल्हरो रख दी, हाँ, चला। कोयर बाल लेई, एक तो अकेले आज हमका बाले के पड़ता है, केउ हइये ना सारे, कोनो देखातो नहीं है। बाल लेई तो बताई, एक तो मशीनिया बहुत गाढ़ चलती है, थक गए यार। अरे यार चुप रहा यार, कोयर बाल बाल थक गए। तू सब हमेशा गलत टाइम पे आवत है। जब हम कोयर बाल चुका रहे, थोड़ा बचा रहा तबे आवत है। आपन काम परत पूरा, अबे ढेर बचा है। आपन काम परत पूरा करवा लेत है, हमरे सबकी ना एकदम जरूर। हाँ, तो चलाओ, तुम घर चला चलते हैं यार। चुप रहा यार, अबे हमका काम है, देखत है इतना बाल है, क्या है बतावत है। चला एक काम करवा दे तू, हमरे खिया चला चलते करवा देते हैं। तोहरे खिया नहीं यार, पहले हमार करवाबे, तोहरे खिया पहले पहुंच चला एक काम करवा देते ही ना यार। हाँ चले, पहले एक लगवावा, एक काम कर तू चलावा, हम लगा देते हैं। यार तू बहुत चालाक आदमी है। अरे यार चालाक का, तू कुछ काम हुए तबे आए बाटे, हम जानते ही। चला सब समझिन गया है तो। हाँ, हम सब लगाओ फिर, लगाओ। और का समझित है ये, तोहरे जैसे मनई कबो साइन ना आया है तो कैसे मान ली के ऐसा आई जी। यार भाई हम चला जा, बाला बोलब ना। जा तो चला जा, जा, एक काम कर। लगावा, लगावा यार। हाँ, ऐसे, ऐसे बतावत है जैसे नहीं काम हो, वैसे हमरे काम हो पूरा। चला ठीक है, लगा। चला बाला। जल्दी जल्दी खींचबे, इतना खा। अरे यार, गाल चलता है यार। चला यार, बाला। जल्दी जल्दी बाला देखा भाई, तब हम चला, हमका कतो बे जाऊ का है। अरे यार, अब ना तुम्हारा बताओ तो इतना गाल चलता है। अब मतलब इतनी जल्दी गाय हो चलाई लाग, चला फिर जा, जा हम बाल लेब, जा। नहीं, जा, जा। अरे यार मगरू, तो का बताई हम। अच्छा, एक काम कर, गाड़ चलती है मशीन ना, तू जा, चला जा, जा। कहीं कोयर नहीं बाला, गाड़ चलाई लाग, बतावा यार, चला यार, बाल, चला, अच्छा, चला। जरा तू तोहरे बस के ना, ला हम बालत ही। ले, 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 तू बाला। अब आए हम तोहरे खुए चली तो बताई थी, कौनो काम होए ना तो बताई, तोहका बहुत होशियार रहा तू। चला दे। हाँ, ऐसे जब तोहार काम रहत तब ऐसे करत है। अउबे हमरी ना तो देर होत रहा था, अपनी ना कहबे अबे थोड़ा सा और कह दे या। तोहरे बस के ना है, कोयर लगावा, आवा, हमू आवा। चला, है, कोयर लगावा हुआ, मारत है एकदम से। उल्टा चलावा, छोड़ दे बा। हाँ, कुछ आवत जात है, ये नहीं आया है। खाए के लावत बा, दूसरे की। बहुत सुनाया यार हमका, ऐसा लागत है तू यार हमका पैसा पकड़ के लिया है। सीधा चलावा, देर न करा, समय हमारा बेकार करता है, अबे तक बाल डाए होई। चलावा, बिना मतलब समय बेकार करे, कौनो काम का तहा नहीं। यार, हमका ऐसा लगा पैसा पकड़ के लिया है, हम वहीं चला जा, ठीक है। ए, चला जा, बिल्कुल अब तुम्हारा काम हो ही गया है आधा, तई और हो गया, हो गया। ये करबे करबे ना, तो काम हो गया। बाला चलती ना है मशीनें इनसे, न लगावे आवे, न बाला आवे। अरे जल्दी जल्दी बाला यार, अब देखा भाई, हम थोड़ा अबहीं न जाए पाउब, अबहीं न जाए पाउब, थोड़ा हमका जरूरत है, हम थोड़ा अरे यार, चला यार, तू रसगुल्ला खियो बस। अरे यार भैकरा, थोड़ा काम का बाजार जाए के है यार, अबहीं न जाए पाउब। 75 वाली। अरे चुप रहा यार, हमरे बाबू ही बगलिया हैं यार, वहीं सुन लेइहैं तो 75 वाली करता है हुआँ। ठीक है, चला। मतलब अगर ऐसे करबा तो हम जाबो ना करब, हाँ, मार खाओ। बिना इशारा करे बस। बताओ तो आराम से ना, ऐसे बगली होइहैं, सुन लेइहैं, मरबो करिहैं भाई। ना, केहू ना पता चले, 75 वाली। ये था देसी वाला। अरे चलाए रहा जल्दी, ली बाले रहा। बाला तो ही यार। चला हिचे रहा जल्दी, ली हिचे रहा, तई का और बचा है बस। थोड़े बचा है, हाँ। जान ला तोहार काम है, चला चलते ना जाई तो इतना उसे सही बताए तो। हम कतो जल्दी जाई ना काम उम करे। हाँ यार, चला यार, थोड़े से करवा दे, ज्यादा कुछ काम नहीं है, 2 मिनट काम है बस। बस हमका दिन में ही गोरुए में लगा रही, कहाँ जाबे करब हम? सारा दिन तो ही गोरू में लगा रही, भैंस चरावा, गाय चरावा, कुछ काम ही नहीं है। चला ठीक है, थोड़ से है बस ना। बस हो गया, खतम हो गया यार, का हो गया यार? कुछ बोल के यार, कब्बे से बलवावा था तो सब खतम है। हो गया। हो गया। अरे तई जोर लगा खींच दे, जैसे तोसी चलती न हो मशीन है एकदम से। ए, ए, बस। अगर एस करबे तो पक्की बात कि हम जाब ना, देर होत है यार, बाला यार, खड़ा हो जात है। यार, बस का कर दे। बतावत है। चिल्लाई ठीक है। चिल्ला ना भाई, ज्यादा दिमाग खराब करबे, हमारा काम हो गया है भाई, बता देते हैं। अब जाबो बना। यार, तू यार बहुत दिमागदार है। यार, अब हमारा काम हो गया है, चला। तई के और बचा, हिंचा। इससे तो ही यार। हो गया, हो गया। ए यार, हिंच द्या यार, जे सब कम होता है यार, पूरा गोल गोल नाचा था, का करी? अब खतम है, ये हिंच दे बस। अब हिंच दे, बताए तोसे कुछ काम है। हिंच देते ही यार। चला बस करना है, एकदम मारबे तू, एकदम मैं सुकर देबे। बस करना है भाई, पुछड़ा आवेला है, वहीं गिर जाए, रुक जा। अब एक काम कर भाई कर, अब हम ही न जाए पाउब, थोड़ा हमका कतो बाजार जाए का, तो पहले बताए रहे, समय रहे जाब, नहीं न जाब। अरे समय यार, खतम है। कहाँ जात है? चलबे घरा, तोको बताए यार, तोको बताए तो रसगुल्ला खियाऊ यार। रसगुल्ला बतावा, जैसे रसगुल्ला हम खाए न होई, बतावा तहाँ रसगुल्ला खवइया, जा तू अपन रसगुल्ला खुदे खाया, जा। तो का खाबे यार तू? अबहीं देखा भाई करा, हमका कुछ ना खाए का, थोड़ा कई दिन हो गया, 2 महीना हो गया हमका मुर्गा खाए। उहे सोचत ही अब जल्दी बाल ली नहीं, तई जाई बाजार चला जाई, नहीं दुकनिया बंद हो जाए। तो चला हम खियावत है ना मुर्गा, तू चला, चला। ए यार, उहे हाल चला यार, लेट ना करा, अब तोहार काम हो गया, ये करबे। अरे छोड़ दे यार, चल तही चल जा तू। चला आवा। पहले बता दे कौन कमवा है, पहले बता दे। तनी थोड़ से लकड़ी है यार, अरे तनी थोड़ से, कितनी तनी थोड़ से अरे है? थोड़ से है, 2 मिनट काम है बस। चला। चला। चला देखी कितना थोड़ से है। कहो भाई कर, अबे कितनी दूर है? अरे बस या पहुँचेंगे। इनकरे घरा कहत रहे का आवे क्या? हाँ। अच्छा, कस बे कौनो हा? या, यार, कैसे बोलत हा तू? हम आइए एक हाथ मारब तो आ कैसे बोली? अरे इज्जत से बोला नहीं, जनते ना बे हमका। कौन इज्जत तो आया है बे? घरे वो आया है, ओकरे बाद हमका का बे का बोलावत है। इनका कौन इज्जत? ये आए ढंग से खाए ठिकाना कहत है। चुप रहा यार, तहीं हम कोई कमा बना है, मैं उहे बेकार के दिए तुमको लागत है। अरे यार, गलती हो गई यार, हम ना जान पाए यार, हाँ, मतलब का हुआ है, हम ऐसे बोलावत रही थी, का बतलात है आप सही में यार, सुनात ना है। अरे कुछ नहीं यार, ई सब बैल है। कुछ ना है, मुँह आवा। हाँ, ये बताओ। ये बहुत होशियार है, ये तोसी काम करावे बिना तोका बोलाया है। एक मार तोका ऐसे बताओ, बोलत रहे। काम करावे बोलाया है? हाँ। अच्छा है कि तू ऐसे बोला, हम भाग गई का? हम नहीं यार, काम कुछ नहीं है, तोका चलते रसगुल्ला खियाई ना। अच्छा, रसगुल्ला? हाँ। अरे बिल्कुल यार, चला, कहाँ है काम, कौनो बतावा। कबे से पगले यार, का छोटी बात के में लालच में आ जाता है। अरे यार, रसगुल्ला रुक जा यार। गोली वाला खवाई यार। तोका रिश्तेदारी है हुआँ। तोका कुछ ना खवाई है, हमका चूतिया बनाए, कहन कि चलते है, ओका बोलाउब सारे का काम कराउब, लकड़ी चिरवाउब, हम कोयर बालत रहे हैं। तई हमार कोयर का बलवाए देहन, कहत है कि तोहार बहुत काम करवा देन, हमका कहत है, "चला हमार लकड़ी चिरवा दे।" हम चिरवाउब, लकड़ी कुड़ी ना चिरवाउब, एक मार तुहूँ बता दे। लकड़ी चिरोग हमसे? लकड़ी नहीं यार, थोड़ से काम, रसगुल्ला चौप नहर तो दोली वाला। हाँ यार, रसगुल्ला तो यार बड़ा एकरे के हम का बता? अरे साले, लालच में जिन आवा, एकरे बाबू एका बहुत मारे हैं आज, यही के मारा सोचता है दूसरे से काम करवा ली। लेबरे लगे जाए ना सकत रहन, काहे पैसा लेते हैं, घरे पैसा मांगत और एकरे बाबू धोते ने का, यही के मारा। तू यार भड़कावत है यार, कुछ कौनो बात नहीं, तनिक देरी काम है बस। जब रुका रहा, हम इनसे बतलाएगा, वो नहीं जानता हूँ। हाँ। रसगुल्लो बहुत बड़ा होता है, इसे तीन तीन चुप रहा। पागल है यार, जा, चला, चला हो, कहा, चला, चला यार। कहा, चला, चला, कहा था, का 2 कुंटल होए, उहो चीर जाओ, चला। रसगुल्ला लेकिन ले आया ना? हाँ, रसगुल्ला ले आया, तीन ठी ले आया, तीन ठी। ठीक, ठीक। ठीक, चला। केथा बिना तीन ठी हो, एक बतावा। अरे यार, एक ही, दू ठी हम लेबे, एक तो तू ले ले। चूतिया समझे या का, मंगावत आ, फिर 10 ठी मंगावत, दो दो ठी आए और जौन बचे ओका अगले खवाए। यार, 10, हाँ, 10 ठी ले गया। रुका पहले। हाँ। हाँ। तोरे बाप दादा मर गए हैं, लेकिन चूस में हियाँ आया 10 रसगुल्ला खाए। एक काम करा, जा, जा, जा। करा, जा निकल, जा, जा, जा। अरे यार, रुक बे, पहले बतिया सुन बे। अरे कहाँ भगते हैं? बाप दादा लेमन चूस मिल गया। अरे तू समझा, बात को समझा, रसगुल्ला मिलता है। अच्छा, ये बताओ, तोहरे बाप दादा ते बहुत काम करते हैं, लकड़ी उकड़ी चीर दे, तू काहे ना करता, हमका बतावत है, हाँ? यार, करत तो ही यार, यार दोस्त है, करा देबे, तू रसगुल्ला मिल जाए। नहीं, हमका रसगुल्ला चाहिए। अरे यार, का बतलात है, हमें कनो कम सुना रही, ते ते बोला करा। तू सारे पागल है, हिक मार तो कम सुनात है, इतना होशियार है, देखता कैसे कैसे बात करता है। अरे एक काम कर रसगुल्ला दे ते बा। कहे तो 10 ठी दे रसगुल्ला। चला यार, इनके चक्कर में न पड़े, इनका रसगुल्ला खवा दे, बहुत है। ठीक, चला। लेकिन हमार रसगुल्ला में न चले, हम मुर्गा कहे ही। अरे आराम से बोला यार, नहीं सुन लिही ना। हाँ, वह से बतलाए दावत है यार। कुछ रसगुल्ला लावत है ना ई। अरे मुर्गा हम कह रहे, वह बतावत है। हाँ, मुर्गा मैंने कहा। अरे यार, हम तो मुर्गा नहीं यार। कुछ नहीं, उसे रसगुल्ला कहा था। रसगुल्ला कहा था यार, तू मुर्गा बार बार कहा था हमका, चूतिया बनावा था का हमका? मुर्गा मतलब तो है, का मतलब का जानते हैं? हाँ, हाँ। इनके बाबू इनका मुर्गा बनाए रहे हैं। अच्छा, अच्छा, चला, चला, तू चला। समझ नहीं पहुँचे। चला, चला, चला। चला, अरे हमू चला यार। अरे यार, चला, एक भांग उंग खाए यहाँ का? चला यार, हाँ, चला। एक काम करा, एसी चिरवाया, ज्यादा काम करवाया। चला, एक, हाँ। इनका सारे सुनाबो नहीं कर। सुनाबो नहीं कर, चला ठीक है। चला यार। चला हो, जल्दी जल्दी चला। ऐसे चला, एक ही यार। एक ही? हाँ। जानता हूँ मंगरू। हाँ। ए बे मुरा, या ये लकड़ी है का? हाँ, ये, ये। इहे चीज एक बा। हाँ। अरे यार, जाने यही पगलवा के एकदम बढ़िया चढ़ाए जाए, ये जाला लालच में कुछ भी कही जाए, जानत है कि नहीं? हाँ, ठीक है, चढ़ाए दीन जाए। हाँ, बता दे, ऐसे कहाँ चढ़ावे कहा था यार? कुछ सुना ना, का कहा था? कहाँ चढ़ेगा? कौन पेड़ पे है? ये तो नान के है। पगला यहाँ का यार, तो पेड़ वेड़ पे नहीं चढ़े के है यार। तो? कुछ काम, मतलब, तोहार ये कमवा, ये करे के रहन, ये लकड़िया चीरे के रहन। वो तो मौसे चीरे का साला, ये तो नान के चढ़े कहाँ? वो तो अरे, कहता हूँ, चढ़े के नहीं है यार, ये लकड़िया चीरे का है। अच्छा। कहा था यार? हाँ। नहीं यार, एके बॉडी वॉडी देखा। हाँ यार। अरे यार, भैकरा, ये सब स्टील बॉडी है। देखा था, तई समझा? देखा था। वह बताओ तो, ठीक है, चढ़ा दीन जाए, बस वही है काम। चढ़ा दीन, देखा था कैसे रसगुल्ला खवाया हमका, बस अब कुछ नहीं। हाँ, ठीक है यार, हाँ। बहुत तगड़ा लगा था। एक काम करे, ही पूरा कमवा करा लिया। हाँ, हाँ। हम तू खड़ा रहा बेटा, तई चढ़ावत रहे बस बिचवा बिचवा। ठीक, ठीक है, चलो, हाँ, चढ़ाने चल। खड़ा। चल। चीरत रहा हमसे कोई यार, तो पानी पिए, ये खड़ा ही, चीरा के बाद एक कुल रबा, हाँ, हाँ। ले यार रसगुल्ला तो। ठीक, ठीक। अरे चीरबे यार, अबे चीरा नहीं, रसगुल्ला पहले मांगे ला गया। अरे तई ढंग से चीरा, इस तरह तू दिना भी चीरत रहबे, एको फर्री ना निकरे ओहमा से, तई ढंग से मारा। ये तो बड़ी तई चोख कम बा यार, ई सरवा देखाई न, बैल है, करऊँ बैल है। कबे ई बताओ, तोहरे खातिर का चली पिटाई उटाई दी क्या चोख ना बे? इतना बढ़िया चोख है, ला तोहरे ऊपर मार दी। नहीं, नहीं, वो जी मारा। नहीं। हम चीरत है, चीरत है। अरे, देखे ना, सही से मार। अरे, सही, सही ना मार बे। हमका लागत है, लकड़िए। अरे, जाए दे, हटावा, नहीं बता दे, भाई, साला, उन्हें चीरी। हाँ, कुछ दिन बताओ। ए बे, जल्दी ले चीरे दो। हाँ, चीरे। आए रसगुल्ला। महापागल है यार। रसगुल्ला आई। ई तो रसगुल्ला को था, देखा था कैसे रसगुल्ला, रसगुल्ला चिल्लात अरे बस कर यार, तू ओका वही मुर्गो के बताई देते हैं। तो ओका कहे तो हुक बतावे लगे है। अरे तब का भाई यार, मुँह न निकल गया था भाई, इसी चला जाए का करबे? सारे बहिर है, सो सुनाबो नहीं करत। सारे कैसे लखा था, जिसे का सुनात हो, इतना धीरे से बोलत है तब। का सोचत है यार, कुछ सुनात अरे यार, चिरबे तू। तो का रसगुल्ला लउबे ना? रसगुल्ला मिले, तो का मुर्गो मिले, लेकिन वही पहले काम करत रहा। मुर्गा? अरे कुछ ना यार, मतलब बताओ। अरे यार, तू पूरा बता दे, हमका लागत है। अरे यार, भैकरा बता दे ना यार। अगर मुर्गा आए तो उहो खोया जरूर, रसगुल्ला लेके इनसे जरूर मंगा ले। मुर्गा भियान पार्टी देइहैं यार, वहीं से चला करा तो अच्छा मिले मुर्गा करा, हाँ, पार्टी मिले, हाँ। ठीक, ठीक। ठीक। अरे देखा ऊपरा जिन मार देहा यार। नहीं यार, ऊपरा ना मारा। हैं, सही जाती है कि नहीं? चोख नाई बा यार, ई पता नहीं कहाँ से लाए हैं। हटा यार, तोहरा देखा थे कब्बे से। अरे यार भाई, हाँ। हाँ यार, तो हाथ बढ़िया। अब ये चीर दो। हाँ। इनका देखा, बड़ा होशियार है। चला चीरा, बहुत होशियार अरे यार, चीरा यार, हम चीरते हैं, चीरा, चीरा। चीरा यार। देखा भाई, हम बात पहले कर रहे, कुछ काम हम ना करब, खड़ा ही रहब हुआँ। अरे, दो तीन ठे मारा, एक बार हम तो अब्बे मारा, मारा। चला ठीक है, दो तीन ठे मार देते ही। मारा। मारे चलते ही। अरे यार, मरबे हमें तो पूरा लग जाए। अब तू हटा यार, हटा, देखा कहीं चीरा जाता। तू हटा। ऐसे तो चीरा जात है यार। तू हटा, यहीं खड़ा हुआ, तू साइड में, यहीं खड़ा हुआ। हाँ, यहीं खड़ा है। हाँ, अरे क्या? देखा कैसे चीरा जाता। भैया, तुम यहाँ दो। आओ यहाँ, चीर। अरे यार, तो कुछ यार, तू खड़ा रह जा। हमका पहले चीरे दे। अरे यार। रसगुल्ला तू ना मंगवा, हम जानती तू है तो काम में बेकार हो जाई। पहले सुन तो लेबे, बहुत होशियार है। दुई दाएं आएन, दुन्नो दाएं कुल्हरा पकड़ेन, दुन्नो दाएं चीरे, नहीं चीरे जाता है के। ए हाँ, सही कहता हो। तिया बा, पकड़ा है का? का भा यार? हमसे चिराते ना, तनी दिखाओ कहीं। तू रसगुल्ला ना खाबे ना? खाबे तो दिखाओ कहीं। अरे यार, जाए। सुना, हमको पता नहीं है, तनी दिखाओ। रसगुल्ला खइहे त का करबे, पूरा कमवे नहीं करा लेबे का? चल अच्छा, देखा, एक बार लिया जाता। तने चीरा हम देखा, देखा उनका, हाँ। ने सर, बड़ी मोट लकड़ी है। हैं? अब आओ तो हाँ सबका दानी है। तू आवा यार, तू एको दाना नहीं मारे यार। या, या। मंगरू भाई, तू मारा। तू मार, आओ का? मारा। हम देखा इतना तगड़ा कुल्हरा मारे हैं। नहीं, तू रसगुल्ला में फेल कर दे। इतना तगड़ा कुल्हरा मारे, कौन फर्री निकरी, बस तगड़ा कुल्हरा ही मारे। अरे तू निकाल दो जानी। हम तो कबो लकड़ी चीरो ना। अरे यार। फाटत यह है यार। हाँ, हाँ, फाटे। चिरा ली जाए ही का। यही चिरौबे करा भाऊ का। धीरे बोलो, नहीं सुन रही। ए, का तू हमका बहिर समझे या का अपनी तरह? चला, हम ना चीरब, बहुत होशियार है तू। जा यार, तू, चीरे तो हाँ, तू तगड़ा जा, चीर के आवा, बढ़िया। बढ़िया चीर के आवा। पूरा कमवा हिस करा लेबा का, बार बार तगड़ा तगड़ा बोल के? अरे यार, साला बैल है, हिस करा ले। क्या चीरे तो अरे यार। वाह यार, निकालत है तो। हाँ यार, बड़ा तेज तेज फाड़त है यार। फाड़त है, काटत है, जौन वही अपन को निशाना बनाए रहे। अरे, फाड़त ना है बा यार, काटत है ये बा। हमहू लागत है। चला सारे यार, चीरे दे। थकाई लग गए हमरे यार, तई कि यार तू चीरा मत जा, भाई। तू तई चीर ले। अरे यार, हमरे का, बेगा हमरे हाथ लगा, तू कह ना पाओगे, हम बताए, देख ये चीरे काट। का हो, मान ला यार, रुक जा, काटा गड़िया। तो हाँ, वैसे कम हुआ है, बार बार ऐसे चीरे जना चला था, जैसे लागे कि बाहें में मत बटोर के जा तो खाना अरे देखा बस। वहाँ कहा तो यार? कटवा नहीं रहा, कहाँ से इनके गड़ी है? अरे वो बहाना आटा जान था। बहाना ना हुआ यार, तो चीरा मार के पानी पी के, चीरा, चीरा। का दिन तो होता। ते पानी पी के आई गया हम। ए, मोर सुना। चीरा हम तुझे आवत अरे, है। मोर सुना, हमरो पियास लाग गया यार। अरे यार, पानी पी, हम चीरा तो हम आई गए ना। बार बार हमारे के फंसावत है। नहीं, चला, ठीक। भाई, हम आवत हैं, हम आवत हैं, संगे ते रसगुल्लो खाए के आवत हैं। एक काम करा, हम हो चलते हैं। अरे, रुक बे यार, चीरा पहले। अरे यार, रुका रहा था, तू बस चीर लेते कि हमसे आवत है, बस तुरंते रसगुल्ला लावे जाए पड़ी ना। ए, कहाँ जाता है रसगुल्ला ले आवा? हम सतुआ चलते, का करे? अच्छा, ते हम गुड़ा खाए आई, तब तक यही रसगुल्ला रहे, हम तो ए, गुड़ा खाओ, हम पनिया पी आई, बात बराबर हो गया, तो चीरत रहा। एक जने संगे रहा ना, तो हम चला जाब, सीधी बात यह है, वहाँ अकेले ना रहा, बतावत है। अच्छा, चला ठीक है, तू रहो, हम आवत हैं। हाँ, रहा। चला। आज पूरी लकड़ी हम ही चीर जाओ बे, सारे दिन बेकार हैं। लेकिन आज के बाद फिर हमका बोलाएं तो कबो उबे ना। बताई तो था। तैं सुरती खा, फुर्ती आई। तू यार सुरती तू खाता, हम काहे रुकी? चिराय उठाओ। फिर तू घूम टहर के आ गया। तैं खा ली। अरे हम पनिया पी के चला है ना। अब लावा हम चीर देउबे का। कबे ते दारू पिए तेरे कब से सुरती खाए लागी? सुरती खाए फुर्ती और का सुने रहे, ये भाई मिल गए तो खा ली। ओए, ये हो गया। अरे यार, तोहार काम इतना करे, तू तनी चीरे यार बस। अब तोहार लकड़ी चिरा चुकी है, सुरती खा ले, तो एक देर हम भांगो खा लिए, कहानी खत्म। नहीं यार, तू आया भाई। क्या बताई तो कब का लिया दे हम चीरी। रुक, रुक, चीर देता है। तो रुक जा, आपकी तो, हाँ, ठीक है। आपकी तू लगता था कम से कम आधी लकड़ी चीरा। ठीक, हम सब ठीक, मजे चीर हाँ। जाए यही। ठीक है। हाँ, कब्बे देखा था टहरा तक लहा। ठीक है यार, चीरा, हाँ। ये सारे देखा था, बढ़िया मजा लेता है। बस करा, होई गे मंगरू भाई, तो है, अब होई गे, तू अरे यार, रुका। ना चिराई तो सी। अरे, एक रुका बार यार, ओका चीरे तो कोनो काम नहीं करे। अच्छा, हाँ, ये सही कहा। यार, बड़ी टाइट क्या है यार, लकड़ी, केथा क लकड़ी है यार? यार, चंदन है लाल। का इनका कहा था? देखा हो, इनका देखा। हाँ। चंदन का लकड़ी बतावत है, कदे कबो अरे यार। लकड़ी? चंदन का लकड़ी कबो देखे हो, ई चंदन का लकड़ी है। अरे यार, भौजी ने आवत रहे, बीच में चंदन फेंकत रहे, बोले ला चंदन का लकड़ी। एकदम चूतिए है का? का भाई यार? चंदन फेंके से चंदन के लकड़ी थोड़ी ना होई जाई। हाँ। भौजी तोहरे चंदन फेंकत रही नहीं पर, मतलब कि चंदन लगावत रही, ई चंदन के लकड़ी ना अच्छा, केथा लकड़ी है यार, फिर यार? लकड़ी है एकदम, देखी तो बताई। महुआ के लकड़ी आई। महुआ है, अच्छा। हाँ। का होई, सूंघ बता देत का, केथा क लकड़ी आटे? ये सारा सुनत ना, कम से सूंघ के तो बताई दे। हाँ, इहो हो सकत। का बोलत हा? कुछ नहीं यार, चीरा, चीरा यार, चीरा। चीरा, चीरा, चीरा। हमारा रसगुल्ला आवे चाहिए आज बस। दो कुल्हड़ और मारब बा, हम थक गए, ढेर देर चीरा। हाँ, चीरा पूरा। बड़ा टाइट लकड़ी है यार। बस करा यार, बस करा, होई गे, हियाँ आवा। कहाँ बस करी, कहाँ बस करी, बतावत हा? हियाँ बस ओस आवे ना पाए, बतावत हा। अरे हम एका कहा थे कि अरे इनके कहा एक मतलब है यार, एका अब ना चीरा, अब रहा है हाँ, इहे कहत रही। इहे बतिये इस तरह ना बोल पउते, ना गड़बड़ बोलत रहा थी नहीं से। यार तुहू ना समझ पउते, जानत हा। ए, समझे का यार, केहू भी कहे बस करत, का समझब हम? चलो यार, तनी तेज बोला। रुक। चल, अब एक काम कर भाई, कर, तू बहुत देर से यार, तू चीरत रहा यार, बहुत तेज भूख लगी, हम आइए खाना खाए के, बहुत तेज भूख लगी। बार बार एक दाँय कहत है पानी पिए जात है, फिर कहत है खाना खाए जात है, कुछ करबो करत नहीं, बस ये करत रहत ही। अरे जात हुई, मान ला रसगुल्लो लइ आली ना, उसे जाए देकर रसगुल्लो, कही देकर रसगुल्लो ले आए। अरे यार, तुमको एक बात बताए, भूली नहीं हो सबका। हाँ। रसगुल्ला मना कर दिन बाबू यार हमरे। का हो? का होता हो? अब हमसे से इतना लकड़ी चिरवा ले, अब रसगुल्लो न लेबे? अरे यार, जात रहे नानी के तो सोचेन वैसे लेते आओ रसगुल्ला, गबाए ना बहन नार दो ला। का हो? 2 रुपये वाला चला, ये दुकानिया मिलत किराना वाला। एमू सुना, तोहरे बाबू सुना बात भरी, बात तोसी भरी, हाँ। अरे यार, का बताई? लकड़ी सब उठा ले यार। मतलब बदले लेता, जैसे हम अपन काम करा, का करबे? इनका एक कुछ ना काम करा अरे तू करत रहा, हम जाते खाना खाओ, देखा थे जैसे होए। बस करा, बस, एहमू आवा, हमहू सब जाते नहाए धोए के आवा। अरे यार, रुकबे यार। चलो। बहुत होई गे, कर। अरे रुकबे। तोहार तीन दाँय सुनत है, एक दाँय कहा पानी पिए जात है। ये अपन काम करवा लेन और अपने से चूतिया बनाए, चला। चूतिया बनन ना, चूतिया समझाता है। हाँ, समझा, एंटी तो मिला बहिन। सुना पहले, एक दाँय कहन पानी पी जाते हैं, चला थक गए होंगे, कुछ करे ना आया, थक गए होंगे। रसगुल्लो नहीं ले आने। दोबारा हम का काम करता है, फिर खड़ा है, ओकरे बाद कहता है खाना खाए के आवत है। हाँ। चला हम से तू नहाए वहाए अरे रुका यार, कहाँ जाबे? ए, कहाँ जाब? घरे जाब यार, तू ऐसे बातें करता है। काम है? चीरत रहा यार, का करबे करबे भाई? तुमको रसगुल्ला दिक्कत लेता है ना, रसगुल्ला हमरे पापा कहे, बाबू कहे लेके आवे का। का तोका सब चूतिए ही नजर आवत है? का करबे करिए? घरे कोनो काम ना है बाटे। चुप रहता है, गली गली लुक लुक, कहाँ से का काम है? चला, हम सब जाते हैं। कुल्हरवा ले आवा। अरे, रुका यार, चला। कुल्हरवा ले आवा। कुल्हरा हमारा आया यार। कुल्हरा अब तोहार ना आवा, जोन इतनी मेहनत करे हम सब, वो कहाँ जाए? रसगुल्ला मिले तब मिले। कितना चीरे ना भैया तू सबको। ए, कितना चीरे यार, कितना तू चिरवैया रे यार, तू तैं छोड़ा तो, तैं छोड़ा तो। नहीं, नहीं, कुल्हरा हमका दे। तैं छोड़ा। कुल्हरा हमका दे। ला दे यार, अरे हमारे यार। अरे हट जाए, मार दे, फाट जाबे। अरे हम मार दे, फाट जाबे यार। मार दे, फाट जाबे, तैं हमको छोड़ दे तो बताई। अरे हमहू छोड़ दे यार, हमहू भगवान रोकत है ना, तू हमें मार दे यार। ले, है ना, ले, ले, ले। अरे यार, पकड़ बे। अब भाई, तो का हम मार दे, अरे हमहू मार दे यार, तो का। बस, बस। तो का करता है भाई? अरे यार, का भागा बतावत है, इनसे डेराई का बतावत है? डेरात तो अब्बा है। अरे। के डेरात बे, के डेरात तेरी का बता। छोड़ दो ताई। ले, छोड़, अरे, पकड़ बे यार। ले, आवा। हाँ, का हुआ? का पकड़े में तो बताई दे भाई। अरे भाग ना यार, हम डेराई थोड़को, अरे भाग जा। हाँ यार, हम जाते भाग गए, जाना छोड़, छोड़ दे तुम का। जा, भाग जा यार, सही तो का। जा, अब जा दौड़ा ले, जा, जा, भाग को बहुत बढ़िया बा, मेरा रसगुल्ला ना देबा तू। तू मारे फाट जाबे यार। भाग गया सारे, सब भाग, भाग गया एकदम सारे। कौनो काम न धंधा, कौनो काम नहीं करे, रसगुल्ला खाइए। ये सारे। चला यार, अरे वो लोग भाग गए। जौन थोड़ से आइयो लकड़िए लेहे जाई, का करब? ना बाबू हमरे फिर मरिहन घरे, हमका बे जाए के बाद। चला ठीक है।